अरे यार, हम अपने मेहरारू से परेशान हो गए बाटे यार। इतनी दूरी चल के आए, एक तो दूसरी के क्या, तो दूसरे से बोलत है यार। चला वहाँ देखने बजाए। तो गाँव के एक लड़का बाटे यार, रोज रात में फोन करा था, तो चुम्मा उम्मा वाला इमोजी भेजा था, I love you बोला था हमरे मेहरारू का, समझा? तुम्हारे यार बहुत दिमाग खराब हो जात है। मन करत कि उठावे लाठी, वो लाठी लाठी मारे ही गाँड़ ही गाँड़ मादर चोरी के। हाँ, देख यार, रंगे हाथ पकड़ा जाए। रंगे हाथ पकड़ा जाए? हाँ, तब है काम हो जाता है। समझ में आ जाए ना यार। हाँ, यही बात सही कहते हैं। चली। चला जाए, चला, इनका रंगे हाथ पकड़े जाए, ठीक है, आज जाए, नीचे पकड़े जाए, ठीक है। मादर चोद, ये परेशान कर दे। जब यार अपने सिक्का खोटा बा, दूसरे का कह सकत है, बतावा? सही है भैया, हाँ। आवा, चली जाए, आवा। चल, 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 चल। एका आज फुल रंगे हाथे पकड़े गया, चला। हाँ, ठीक है। आवा। अरे, ए, कैसे बात करते थे? दिखाओ। कैसे बात करते हैं? देखा भले। देख ले यार, हम यही बेरे कहत रहे ना, एक मादर चोदी के रखा बुखब ना हम। समझे? ई कौन अटई? तोका समझा रहे तेरी माँ चोदे, ये सब काम ना करा करना। हाँ? हमार कॉलर पकड़ ले, हमार कॉलर पकड़ ले। अरे, वो जूता मार तेरी माँ चोदे ना तोका। अरे भैया, रहा दे यार, आओ बाहर लाओ बात, सरपंच का बुलाओ बात, हाँ, तुझे फैसला हम करवा दे। रोज रोज हमका परेशान करत रहा। तू का बोल दिया तुझे भाई? का करत क्या? अगला मैं धोखा दे दिया, तो का बुला के लाया है? हम इससे मादर चोद परेशान होई के बाटे, कतो हुआं जाई नारा। मादर चोद, यहाँ I love you लिख के भेजत क्या है? चला, सरपंच। क्या है का जल्दी? डिलीट मारे का जल्दी जल्दी। हाँ, ऐसे, ऐसे कहे रहे डिलीट मारे का, हाँ। अब की मैसेज दोबारा ना होई चाहिए, ठीक है? ओके, ना करू अपने कह दी, ठीक है ना? अब तोका, हाँ, बस करा, होई गवा। मादर चोद, तोसे हम परेशान बाटे, ठीक है? हम तोका रखब उखब ना, हमरे बस उसके नहीं है, ठीक है ना? अब का कह सका था, अपने सिक्का खोट निकल गया यार। आज हम तहार तुझे फैसला करवा के रहा, मादर चोद, चाहे जौन हो जाए, हम अपने परेशान हो जाए थोड़ा दूर। का करी हम? सरपंच के लगे पंचायत लगाओ, एका मादर चोद के हम रखब उखब ना, ठीक है ना? हाँ। हमरे बस उसके नहीं ना, मादर चोद, रात में जाई, सारी रात चोद, निहुराई के। ये सब के झेली बतावा? एक तो हम दिन भर ड्यूटी करी मादर चोद, गाँव में रही, अरे मादर चोद मनारम गाँव जाए, जाए के। हाँ, कौन बात यार? नहीं भाई, इनका हम, इनका समझाए, का समझाई अब इनका? बार बार समझाए, कोनो मतलब निकलत नहीं ना, का करी हम? अब तो हाँ दोनों ते का चाहत बाटे, बताओ खोल के, तेज आवाज में बात। हम तोरे साथ नहीं रह चाहे। काहे बरे? हम तो खुश नहीं करते। खुश का तो का? का लावे तो का? पेलहर लावे का बड़ा बड़ा? तो का दे दे। मादर चोद, मैं सारा दिन ड्यूटी करी, हुआं बता दिया, खुश नहीं करते, खुश का सारा दिन। चल यार, तोका हम रखब उखब ना, तू भले हमका कह दिया कि हम तोसे बोलब ना, लेकिन हम तोका मादर चोद सुधे ना रखबे। चल दे सरपंच से। सुना, सुना, इनका तो मोबाइल दे दे यार, उठावा। मेहरारू का घरे बा, इनका मोबाइल दे। कीपैड दे। इनका मादर चोद दिन बर्बाद करे, तू मोबाइल दे दे। अरे यार, हमका का मालूम कि ये मादर चोद दिन बर्बाद, यहाँ तो से कि मान ला काम धंधा दिन में करिए, खाना पीना बनाइए, अपन काम करे बाद जब खाली समय मिली तो अपन मोबाइल देखिए, टाइम पास हो जाई। अब हमका का मालूम कि कोई रिपोर्ट चोदनिया करती हैं, दिल भेजत हैं, I love you लिखत हैं, कि कौनो बात या? बतावा। का हो? अब इनका तो अपने नजर में सही जानी थी, अब हम गाँव में रहत नहीं रात में। बताओ, अच्छा, तोका समझे चाही कि क्या बक रहे हो, मादर चोद? मेहनत कर, रात को लावी, सारी पकड़, तब ला जाके तब गुस्से नहीं हो गया, हाँ? कान में कैसे गौरत जा, हमार मेहरारू देखा। इनका चाहिए, चला दुआरे चल, तोका बतावा तैया, हाँ? चला, ये देखा ही बाबा, मैं तेरी माँ के तोका बताई थी ना, सब कुछ ठीक ठाक रहा, लेकिन केहू गौर से ना बोलियो, बताई देते क्यों काम। अच्छा, समझियो? अच्छा, भौजी, तोका इतना समझे के चाही, अगला मनई इतना काम कई के आवत है, तो क्रीम, पाउडर, लाली, लिपस्टिक सब देत है। क्या? क्या बक रहे हो, मादर चोद? इनका सरपंच बाप का है। तोका रखा वखा हमरे बस के नहीं ना, ठीक है ना? अब सीधी एक बात होई, ठीक है ना? अब चल रही पंचायत लगउबे और सरपंच के सामने तोका हम तलाक पेपर दे के अपनी गांड में जा, तू समझता, चाहे समझत है ना? और चाहे जरूर मतलब नहीं है, ठीक है ना? हम जाते मनई सहेजे, ठीक है ना? हाँ, जा, घरे तो बैठा, जा, जा तुरंत जा घर मा, केमाड़ा कइला। अब की देखी ऐसे जे केहू करी ना, ठीक है ना? सुनो, सुनो, सुनो। अंदर बोला, अंदर बंद है, भाग वोग जाए यार। ठीक है। चला। चला। चल, मनई बुलाए। चला, तुम्हारी सहेज देवा जाए पंचायत में। भैया, कल पंचायत है हमरे यहाँ। क्या? ठीक है, आवे का क्या बक रहे हो, मादरचोद? हाँ, पंचायत है, वो मेहररुआ के रे। तोका यार, वो समझाई थी बहुत यार, लेकिन दूसरे से बोलत भाई। लड़कवा नहीं पकड़ेगा। अरे लड़कवा पकड़ के का करब यार, पहले बताओ। हुक पेला, हुक पेला। अरे हमका का मिली पेले से बतावा, अगर ओसे ओका दुइनो पेले के बाद हम मान ला चला ठीक है, कुछ समाधान तो मिल जाए तब तो ठीक है। अब जाए। देखे रहा तू? अरे देखे नहीं, लेकिन चैटिंग किया तो सुनी तो सबसे। तो भैया पंचायत दिया कल आया, ठीक है? हाँ। चल रही। चला भैया, चल जाए। चला, एक मनई और सही सही हो जाए। ए भैया, ये आवा। का भवा? अब क्या पहले बच्चा? का भवा भैया? कहा थे कि कल भैया पंचायत है मेरे की। देखा के? अरे वो जो ना हमार मेहररुआ नहीं रही थी, तो मतलब का भा ना कि दूसरे से बोलत रही थी, तो फिर पंचायत यह है। हाँ भैया, यही बात यह है। दूसरे से लेवावत रही तो का करी? रोज रोज के सही बतावा। हाँ भाई, सही है। तो कल पंचायत या भैया चला है, ठीक है? ठीक है, आओ चलिए। चल। आवा, आवा चली मुखिया सहेज देवा जाए, आवा। मुखिया जी, आवा। सहेज दीजिए। एक मैटर आपन करके सोच गई हुआ। मुखिया जयराम। ओ साली, इज्जत कहाँ लगता जात बे? कुछ इज्जत उज्जत है कि नहीं? गाँव के पूरे पूरे मुखिया हैं। ये क्या बक रहे हो, मादरचोद? शर्म करा। अरे तो जय राम तो करते भैया। जय राम करा था, तुमसे लौंडवा पकड़ लेता ऐसे। अरे भैया, हम आगे हाथ बढ़ाए, लेकिन हम सोचे हाथ पकड़ लिए, लेकिन हम कहा सही और आगे बढ़ इन भोसड़ी के शरीर ही अच्छा था, सटा जाता है, चल घर। अरे भैया, ऐसा नहीं करा जाए, मुझे तो बाहर। हाँ, हाँ, ऐसे करा जाता है, कुछ सीखा। जाके अब उनको हम लाइके पकड़ लेगा। बतावा, कहीं बात किया? मुखिया जी हैं, कुछ इज्जत करा। भैया, भैया, लड़ाई लग रहा, तनी बात करे आए हैं। कहिए ना, तू का बोले भैया, तू का बोले, मुखिया जी है ना, कौन बोले, तू शांत रहा, चलो। अरे यार, काहे ना बोली? अरे नहीं, ऐसे, ऐसे ना बोले, नहीं, ना बोले, बस, तो बस। क्या हो, राम राम, क्या हो? ये बड़ी अच्छी बात कही। सरपंच जी नमस्ते। प्रणाम, प्रणाम, और? सरपंच जी बात ये है हाँ। कि जब हमारे मेहरारू नहीं रही थी, हाँ, हाँ। वो दूसरे से बोला था। अच्छा। हाँ। तो बात ये है कि हमार पंचायत कह दिए महाराज, हम एका ना रख पाऊंगे, काहे कि एक बार नहीं, दो दो मरतबा एका पकड़े बाटे हम। कब है पंचायत? हाँ? पंचायत कब है? तो जैसे कहा, वही कहा तो वही करवाई ली। नहीं भैया, ये ठीक है, खाली रहे। खाली रहबा कल? चला ठीक है, कल करबै फिर। ठीक है, बताया। हाँ सर, सरपंच जी, ये कैसे करे आप? अरे, ये तो स्टाइल है ना, और हम कल आएंगे आपके, समझा देंगे, समझौता कर देंगे। हाँ, हाँ, सरपंच जी। हाँ, सरपंच जी, हमार हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, ऐसे मादरचोदी पीछे पड़ा देते, हम बहुत परेशान हो गए। जो सारा दिन ड्यूटी करी थी सरपंच जी, और रात में जाए गांड मरावा था। ये नहीं तो आप समझौता कर देंगे। हाँ, सरपंच जी। अरे भैया, सरपंच जी, तनी देखा तनी सरपंच जी। सरपंच जी, बात ऐसी है कि हमार जौन भाई हैं गाँव के, हाँ, हाँ। कहें कि तोका क्रीम पाउडर सब कुछ ले आके दे थे, तो का बोला कि काहे बरे तू इतना नाटक है, काहे बरे इनका इग्नोर का किया? ये बड़ी अच्छी बात कही आप। हाँ, सही बात है। सही है ना? तो ओमा बात ई फंसती है सरपंच जी कि हमरे बात ई समझ में आवत है कि जब उनका चाही इतना बड़ा वो संसी, तो काहे बरे सरपंच जी, हमका पसंद करिए, क्रीम पाउडर का काहे बरे पसंद करिए, बतावा? कहा थी भैया, कहा तनी छोट वोट क्या है, गाँव मादरचोदी होके पीछे भागा दिया है यार। तो का करी, गाँव बाटे, गाँव के रिश्ते रहा कर, ठीक है ना, मस्ती ना करा कर। समझे कि नहीं? ठीक है भैया, तू बात कर, हम ना बोलो। मैं भोसड़ी तोका लेके आए बाटे, हम ओकरे सामान भोसड़ी। अरे भैया, भैया। हमारे भोसड़ी के ऊपर मापे लागे। फिर ना भाई पेला। ए! मार दे। जौन बात कर आया, ए! वो से, उनसे बात एक बात सुन ले। पेला। सुना, एक बात सुन ले, तोका अच्छे समझाए देते। इज्जत से बात करा। ए! सुन ले, हमार पहले बात सुन ले। ये जौन ऐसे जो करता है ना, हाँ, पहले दूर हट। हाँ, ए! रुक जा। हम दूरी हट जा रही। अगर सरपंच जी के मनई न होता ना, तो तोका बहउआ लंड मारी, जान ले, तोहार पेला टूट जा। अगर मैं हियाँ सरपंच जी ना बैठा होते ना, तो तोहरे गांड में हम बांस काट देते। ए, चुप रह। भारी मिस्टेक। ठीक है जी सरपंच जी, हम चलते हैं। सरपंच जी, प्रणाम। कल की पंचायत होई, ठीक है? सरपंच जी। हम मनई अपन लेके हुए, ठीक है सरपंच जी? ठीक है सरपंच। ठीक है सरपंच, ध्यान दे, हाँ। ठीक। चला, ठीक। हाँ, ठीक है। चलिए भैया। प्रणाम देखबो। जी, जौन आपन सब चीज देखता है, उड़ जाए गौना भरे में। अच्छा, ठीक है। सब ना बोले दोबारा। हाँ। जल्दी, जल्दी। तो बहुत भैया आ गए, ठीक है, बैठ जाइए, बैठ। भैया, भैया, तुम सब जने बैठा। बैठा भैया। ये बड़ी अच्छी बात कही आप। तो सरपंच जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। तो सरपंच जी, आ देखा, हाजिर इनका कई दे बाटे। अब तोरे हाथ में बाटे, चाहे हमार नैया पार लगाई दे, चाहे डुबाई दे। ये बड़ी अच्छी बात है। तोरे हाथ में बाटे सरपंच जी। यही है दादू है मियाँ? हाँ, हाँ, यही है। अच्छा। बहुत, बहुत बेकार ही है, जान ले, हम एकर तारीफ जितना करी उतना कम बा, जान ले। इतनी नीक तो ठीक ठाक लागत है यार। हाँ, तोका देखन ठीक यार सरपंच जी। बाकी एके कारनामा बहुत बड़ा बा, हाँ। ठीक है। बताइए कि हम क्रीम पाउडर ना लेबै। तो इनका चाही डंडा, ऊ वाला डंडा, सरपंच जी। हाँ, समझ रहे हैं। हाँ। अब इनका सरपंच जी आप ही समझावें। ये सब करे क्या ही हमरे संगे? का बिटिया, इनके रहबू कि जाबू? तो हम तुम्हारे मुंह से सुनना चाहते थे। कैसे रहबू जब इन्हें धोखा दे दिया? इनके पे का बीता तो जानत क्या? हाँ, धोखा वोखा नहीं है। चलो, जब हमका आज बताए निकल, का झूठ है हुआ? बहुत बड़ी शिकायत है। सरपंच जी, जैसे कहा दिया है, हाँ। या क्या के शरीफ लागत है, हाँ। बहुत नंबर वन खिलाड़ी है। जान ला, गाँव के वो ऐसा बचन होई, जब एकर ऊपर देखे न होई उल्टा सीधा काम, और गाँव वाले तो एक से नहीं, दो चार चंपा लागत है। एके कारनामा बहुत ऊंचा बा। अरे सरपंच जी, का बताई, हम सही बात रही, पर अपने दोस्त के मेहरारू समझ के अगर छोड़ देना, मैं वो पेली देता। सरपंच जी, ऐसी है बात कि पर जात यार दोस्त के बात नहीं, मादरचोद इतनी हरामी नहीं है ना। ये क्या बक रहे हो, मादरचोद? यार दोस्त अगर हमार वो करते ना, करता ना, करता ना, नहीं तो मार गांड गोल्ड मेडल हासिल कर लेते हैं, जान ले। इतनी बड़ी हरामी औरत है। तब यार, का कीन जाए, निकल बतावा। ए सरपंच जी, हम उबिया है क्या इनके तुझे, आज इनके समझौता कइ दे, नहीं हम पगला है जब हम भाग जाए दुनिया छोड़ के। बहुत अच्छा है सर। अरे मादरचोद, तोका यही सरपंच जी तोरे रहते हुए का फायदा बा, कहा दिया है, हम चलो तोरे संगे। देख ले, तोरे सामने कहा दिया है। तो एक काम कर, एका पुजड़ी भेजता ही, एक साथ एका गड़बड़ रख के दूसरा ले आया। ए सरपंच जी, हमरे मेहरारू। भाग जा तेरी माँ को। भाग, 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 नहीं, आज चल, तुम चल, भाग, भाग, भाग। मार, मार, मार। सरपंच तेरी माँ को दे। मार, मार।